कहो, एक बात यह है। का? अबे शुरुआती ठंड ये झेल ना पाए, मेहरारू लिया के चले आया। हाँ, तो का करी, हरदम नैहरो में रही, तो होत ना सही है। ना, ठीक है। गर्मी में फिर छोड़े अउबे। काहे? वैसे नहीं, तू ना जानबे, छोड़ा। हाँ भैया प्रधान। हाँ पदई काका। कहा थे भैया, जितनी जल्दी तो आपसे हो सका उतनी जल्दी भाग के आओ हमें लगे। अरे कहाँ बाटा, बतिया का है यार? अरे पहिया बैठा है ना, तो हम जान ले फांसी लगा लेब। अरे यार, बात का है, ऐसे जिन करा, जानता है ना, हम आवत है, तुरंत आवत है। अरे यार बड़े भाई, तू हियाँ अइबे तबे बता पाउब हम। चला ठीक है, आवत है। हाँ, एक कोट लेक हो तो बहुत जल्द से जल्द आवा। इतना यार पदई काका अच्छा यार फंसावत है यार। तनी 2 मिनट रुका, निमरुआ के लगे फोन लगाए दी यार। ए बारे उनका बेटवा या भाई कुछ होए हवावे तो नहू रहा है ना। सही है। हेलो। हाँ प्रधान जी। अरे निमरू, कहा तई, कहाँ बाटा हो? अरे हम खेते में रहे हैं। अरे खेते में बाटा यार, भाग के आवा अपने पाही पे भाई। का भा? अरे तोहरे हो नहीं यार, बाबू। अरे हमरे बाबू का भा? अरे कुछ भा ना बा, कहा कहा प्रधान जी जल्दी से जल्दी आवा, ना हम आत्महत्या कर लेबै। हे भगवान, प्रधान जी जल्दी, कहाँ बाटे ना आप? अरे हम बस पहुँचे वाला ही यार, तू आवा हुआ घचाक से बस, अब पुलिसो को फोन कर देते है तुरंते। ठीक है प्रधान जी, आवा। हाँ ठीक है। कहो प्रधान जी। हाँ। पुलिस के काहे फोन करबे? अरे कुछ होए हवावा यार, जहिया लफड़ा ना होए ना। तू डरात है का? हम डराई तो ना है, लेकिन जौन काम करो यार सही ढंग से करा, समझा कि ना? ना पता चला हुआ पंचनामा तो हमन के करावे के पड़े बाद में। सही कहा प्रधान। हेलो। हेलो। हाँ साहब। हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। वो कहा तो यार, एक ठे हमरे गाँव मैटर होए वाला है, तनी जल्दी पहुँच जाते हैं। क्या हुआ प्रधान जी? अरे कुछ नहीं, बस ऐसे यार, एक जने बुढ़ऊ है यार, वो कहा था आत्महत्या करे चलते ही, आज जावे मौको पर रहबे सही रहे। चलो ठीक है, ठीक है, मैं पहुँच रहा हूँ जल्दी। हाँ, जल्दी आवे। ठीक है। आवा भाई। ए बाबू, का हुआ बताए थे बाबू? तू ससुर जाते मूड जिन खराब करे, बता देता ही। आज प्रधान है तबे क्लियर हो सारी बात। बाबू, काहे मिले मारे जाता है, कब बताए थे बाबू? हमारा बीसन भट्टा से बैठा रहा बस। हम कौन गलती करे? का यार पदई काका, काहे ऐसा कदम उठावत हा हो? जय राम भैया प्रधान। अरे जय राम, का बतिया है? ठीक है भैया, बढ़िया है। ए, नहीं प्रधान। प्रधान जी, क्या मैटर है? अरे भैया प्रधान जी, साहब काहे बिना आइए? खड़ा हो पहले। अरे यार, तुहन काहे बिना बुलाए ही? साहब, कौनो बात ना रही, एक गुटखा खवइया रहे, उहे आपा ढकले फोन के रहे। का यार पदई काका, तू तो यार हमारा पूरा सिस्टम हिलाइ दिया, तो का अखर गुटखा कमल लागी है। अरे यार भैया प्रधान से हड़बड़ाई गया है इतना तेज कि जैसे जनाता है बिजली लग गया है। ओ बाबू। हाँ? 33,000 छुआए ना है, बिजली लागे ना तो और का लागे? अरे ई नहीं जानता यार, घेर लेबे पूरा चौगेरदा सबको हमका। अरे तो यार, इस तरह के फोन के बताओ थे कि गुटखा बिना आत्महत्या करत क्यों? अरे ले ले, आप पी दबा। शांत रहो यार। क्या प्रधान जी, किस मैटर में बुला लेते हो? अरे तो साहब, अब हमका थोड़ी पता रहा न, हम कहे, हमसे कहें जौन आत्महत्या कर ले, तो हम कहे अब प्रशासन सामने रहे, करत रहे तो ना समस्या न होइ जात। चलो ठीक है, आप भी ना परेशान करते हो बस। साहब नमस्ते, चलें, आपसे कोनो दिक्कत ना। नमस्ते साहब। अना ले पदई काका, गुटकवा खाए राजू। बस भैया, हमारे जान ले पूरी जिंदगी लौट जाए अब। अरे बाबू, इस तरह तो करे कौन जरूरत रही? हम कहती बता देते, हम ही ला दीत ना। कबो एक का गुटखा लौट था, ससुर नाती हम पा तू। बस ये कमी रहा नहीं, ये बोलाए हम प्रधान जी, ई भी जाने के लगे ना रही था। ये जहाँ रहते तहाँ चपते रहते बराबर। चुप रहा यार, इस तरह बात ना करे के चाहिए। ए पदई काका। हाँ प्रधान। अरे हम कहा तही, अब बाप होए कि तू बेटवा से गुटखा मंगउब्या, तो यह आदतिया उहो के पड़ जाए गुटखवा खाए के। अरे तो कान का खाए कही तो हम। अरे खाए के ना कहते तो ऐसे कबो चेक करे लाग गए तो बस हो गया। अरे तो पीट के बहाव देब हम। पीट के का बहा देबा? तू आपन आदत पहले सुधारा, और हमरे लगे अब की इस तरह फोन न करे, बता देता ही। बतावा, हम खेते में रहे हैं, हुआँ अगर है देखे खाद डाली कि ना डाली, हम हो हमरे मुंशी, और तू यार फोन कर दे, वही टाइम पे भागत आवे पड़ा। प्रधान भैया। इनके तरफ से आप माफी मांग लें। हम माफी अरे मतलब हम माफी मांगत हैं। चलो ठीक है। गलती होइ गई। प्रधान भैया। हाँ। मान ले कौनो काम लब कबो मैटर फंस गए, हाँ। फोन कर तो अउबो न करबे फिर। अब बिल्कुल ना आउब यार, कुछ हवा ये तबो। प्रधान जी, बुढ़वा हैं, छठिया जाथन कबो कबो ना, तो आप बुरा जिन माने। का हो? हाँ, प्रधान। मेहरारू के छठियात तो सुने रहे, बुढ़वो छठियात। हाँ, बहुत बहुत छठिया ना। ससुर के नाती। फिर मारेन देख। मुंह बंद कर ले, का कही हम। ए काका यार, हाथ कम चलावा। जेहन के सामने नहीं, और जो ना हुई सामने खोल देबू का से मुंह। हाथ का कौन जरूरत रही इस तरह करे क्या? इस तरह कह दाएं कह चुके तू। अरे पुरनिया दिमाग लगाओ, ठोइया बुढ़ाए जाए हुए। गुटखा खाए के तो ना। चुप रह बे नाते। हम चलता ही भाई, इनका लग जा के तो पागल खाना, ओगल खाना, अब हम कला दिन के दिमाग थोड़ा गड़बड़ाए चुका बा। नहीं प्रधान जी, एक घूंट कम हो जी। हाँ, बात सही है, इनके दवाई हम कराउब यार, टेंशन जिन ला। भैया, इज्जतिया हमारी रखा कुछ। अरे रखा दे तो हाँ, हम सरकारी अस्पताल में इलाज करवाओ। अच्छा हो, जब तोका गुटखा खाए को, इनके लगे ना, हम लगे फोन करो। ठीक है। जनता है यहाँ, अबे तक एक वोट रहन ना, हाँ। अब तीन चार वोट बने चाहता है। कहो काका, बियाह करवइया है का? भैया प्रधान एक बियाह करे, एक ठी और करवइया है। देख लो। देख ले प्रधान जी, आप देखा, हम कहत ही ना बुढ़वा हैं छठिया यहाँ। अरे छठिया यहाँ चाहे जौन तोहार बाप है, इनका संभारा भा, हम ना संभार पाओ, पूरा मौजा संभारा संभारा हमार खुदे फाट जात है। प्रधान जी। हाँ। अरे बियाह करेंगे तब तो हाँ ऑटो बढ़े, जनसंख्या बढ़े। अरे। हाँ, तो ये जनसंख्या बढ़ाया, खेत बारी एक्कौ नहीं आया है, दे दे। अरे टेंशन ना ले यार, अब की तोका एक ही आबादी को पट्टा कइ देब। चलो ठीक है प्रधान जी। लेकिन ये बियाह करिहे तो ओए मेहरारू के नाम होए। ना है, फिर रह दे, इनका बियाह ना होए। चला हो आवा। काहे का? हाँ, हाँ, अब ना करबे, चला घरे। चला। चला। तापा पहले तू, ठंडी लाग जाए। सुना। हाँ। दिसंबर चलता है। हाँ। और लास्ट जनवरी तक हम अपने नैहरे चल जाब फिर से। मतलब एक महीना रहबू बस, फरवरी में कुछ ठंडी रहत है, ऊ रह लू तनी से। ना, हम ना रहबे। अरे ठंडिये भरे रह ले का अथी बस, गर्मी में तोका वैसे ना रोकब, गर्मी में तू आपे जाऊ रहू, गर्मी में का अथी बेना हकवा तू के रोके तोका? गुस्सा जिन लगन, हम जात ही, जा। ए, ए, सुन, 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 पहले सुन, हियाँ आओ। देखा, ठंडिये में रह ले, हम बियाह काहे नहीं कही बताओ, साथे रहबी ना, ना? हाँ, तो उसे के हम अपने नैहरो तो रहबे। हाँ, तो नैहरे जाऊ, गर्मी में जाऊ, आपे नैहर करू, चाहे दो चार महीना जाई जस रहू। ठंडी अब का होत है, हमरे लगा रहा बस। चला, मुंह बनावे लागत हूँ। हाँ, तो जबरदस्ती लिया ही आया है। हाँ, तो जबरदस्ती लिया आया ही, ठंडी आए। बियाह करे नैहरे में रहबी ना, बियाह ना करे। तो ही हम हमेशा ना रहबे। हमेशा रोकत है तोका? होश में रहो, बताउ देत ही, झगड़ा लड़ाई बिल्कुल ना होए के चाही। हाँ, चला। कहो ले साइकिल हजार पैदल रहा यार। ए, पहले मुंह ढाँकते। काहे का? अब बड़का न लागा? अरे, अब आजकल ई सब केहू ना देखत है यार, मुंह देखावत हैं सब। हाँ, तो का चाहता, अपनी मेहरारू मुंह देखाई तो कहाँ है हम? अरे, अब तो देख ही ली नहीं। बहुत देख लिया यार, साइकिल पंचर हो गया, देखात नहीं है। अच्छा, हम कहे हम ना कम करे है ना, टायरो कमजोर लगत है। अरे यार, तू मजाक करत है, खात रहिए, कौनो खाए के थाहे ना रहत, बैठ गई, पंचर हो गया। अच्छा। आगे बैठा रहे ना। कहो, आगे बैठे के लिए थे? हाँ। एकरे मतलब अपने मेहरारू का भी खूब मजा आते हैं। अब मजा से थइये यार। हाँ। हाँ, बस ये है, बीचे बीचे कबो कबो झगड़ा करत ही, भाव ज्यादा मारत ही ना। अरे, वो तो रहबे करे, नहीं किए है ना। तू अब जा, पे काम करे, बता देते ही। कहो, एक बात यह है। का? अबे शुरुआती ठंड ये झेल ना पाए, मेहरारू लिया चले आया। हाँ, तो का करी, हरदम नैहरो में रही, तू होत ना सही है। ना, ठीक है। गर्मी में फिर छोड़े अउबे। काहे? वैसे नहीं का, तू ना जानबे, छोड़ा। आओ, चला।